बाकी बा, हमें जल्दी से पहुँचाए दियो भैया। दीदी, तबहिन से तो लादत लादत जियरा गा है एकदम कचाए। ट्रक का ले आए तो तू तो घर पूरा सामानवा भरे जात हू, भरे जात हू। आखिर जाए कहाँ है, हमें इहो तो बताई दियो। अरे हमारे भैया हो, हमरे भैया के केउ साइकिल वाला दहिजरा क पुतवा मरि गए, उछिन्न होइ गए, चढ़ाए दिस दादा। तो भैया, हमरे भैया किहाँ लइ चलते हो, ई नाते बनवारी तुहें बलाइ के लइके आए हैं सुबेरवे सुबेरवे। कहीं एक तरकहवा क हम जानित बाटे, उन्हीं के बलाइ लाइत है। और भैया, हमरे वजनिया के नाते केउ हमें नाई अपने गाड़ी मोटर पे बैठावत। कहालिन, "जिज्जी, तू मोटर गाड़ी पे ना बैठो, नाई टूट जाई।" ई नाते भैया बनवारी गइन, ट्रक बलाए लाइन। ई ट्रकवा, ई हमार वजनैया थाम ली। हाँ भैया, ई नाते आपके बलाइ के लइके आए हिन। अच्छा, तब्बे तो हम सोची कि हम्मे काहे बलवाए हिन। तब्बे तो हमार मालिक कहत रहिन, "जाओ, तुहे ओजन सामान ढोवे के बाटे।" तो तुहू तो जात हू, तू तो वजन हइये हयू, आ ई जौन सामानवा पूरा घरा के लाद देत हू, ऊ का? वो लइके ढोई। हाँ भैया, भैया का हमरे जतना कुल जरूरतमंद सामान रहा, उ तो जाते बाटे। एक बैगवा में कुल धई दिए ही, एक बैगवा में कुल आपन कपड़ा लत्ता धई दिए हई, आ एक बैगवा में कुल खाए पिए वाला सामान धई दिए ही, आपन कुल चटक मटक चीज भैया बाटे। और ज्यादा सामान नाई बाटे, और एक बैग बाटे तो ओमे घर के जौन खिरची मिर्ची वाला सामान बाटे, उहो कुल लई चलित है। वहाँ घट वट जाला ना, खाओ बनाओ घट जाला, ई नाते लइके जाइत है यहाँ से, कुल बंदोबस्त कइके जाइत है भैया। बुरा ना माने भैया, यह लाद दियो टरकवा पे बस। अरे हमार जीजी! लागत है ललकवा दखिनहिया आई गई, मिल लियन उनसे। अरे हमारी जिज्जी, हमरा सबके छोड़ के कहाँ जाती हू दादा? हे जिज्जी, नाराज होइ गई का हमरे सबसे? ई गाँव मोहल्ला टोला वालन से नाराज होइ गई का जिज्जी, जौन गउँवा छोड़ के जाती हू? हे मोटकी जिज्जी, हमरे सबके छोड़ के ना जाओ, नाई जी पाई, मर जइहें दखिनहा, मर जइहें। अरे बहिनी लोग, शुभ शुभ बोलो। अरे तोहरे सबका कुछ होइ जाई तो ई जिज्जी नाई जी पाई, जिज्जियो मर जाई, धस जाई जिज्जी। या हमार जिज्जी, मरे मरावत नाई बाटा केहू का, लेकिन बताई दो कहाँ जात हू बस। हमरे सबसे चोरी चुपके लुके ट्रक बलाए लिहू, घर के पूरा सामान लदाए दिहू और निकरे जात रहू बिना मिले जुले। कहाँ जात हू बताई दियो बस। अरे हमार बहिनी हो, हमरे भैया का एक्सीडेंट होइ गए दादा, वही साइकिल से चोटाई गइन दादा, कौनो साइकिलिया लाई के ठोक दिहिस हमरे भैया के, हमार भैया उड़ गइन, उड़ गइन दादा, उड़ गइन। अरे हमार जिज्जी, तोहार भैया मर गइन? ए भतार काटी दखिनहिया, अरे हमार भैया अभई जिंदा हैं, मने चोटान हिन सिरिफ, कहे ना हिन कि चोटाए गइन। भतार काटो। अरे हमार जिज्जी, इहो तो कहे हयू कि हमार भैया उड़ गइन, त हम सोचन तहार भैया भगवान के लगे चला गइन, हम जानी मर गइन, तब्बे तो हम पूछन हमार जिज्जी। देखत है ललकी, ई दखिनहिया के दिमाग एकदम भूसा भरा बा। कहित है कि एक्सीडेंट होइ गए, एक्सीडेंट होइ गए, ये हमरे जिंदे भैया के मार डारत ही, है नहीं तो भतार काटी, बहुत तेज गुस्सा लागत बाटे। या हमारी जीजी, होई जाए जो समझ नाई पाइन। हे हमारी जीजी, लेकिन कब आइबू जीजी? जात ही उतना कुल सर सामान लइके, कहिया आइबू हमारी जीजी? हम्मे लागत है साल दुई साल बाद आइबू ना जीजी, ई नाते इतना कुल सर सामान लइके जात हू, खर्चा पानी लइके जात हू अबू, पोथी लइके जात हू अबू हमारी जीजी, लेकिन जल्दी आयु जीजी, कोशिश करो जीजी जल्दी आवे का। या जीजी, अगर तोहरे भैया के ज्यादा चोट वोट लाग होई ना हमारी जिज्जी, तो हमहू फोन कई के बतायू। अकेला ना दुख सहियो जिज्जी, हमहू बताई दिहू आपन दुख, दिल हल्का होई जाई तनी जिज्जी, हल्का होई जाई। हाँ बहिनी ललका, हम जरूर फोन करब। हम जाब पीसीओ से फोन लगाई दोनों जनी के लगे, दोनों जनी से बतुआबे, ठीक बाटे? लगाई पीसौआ से, याद रखियो। अरे तोहरे सबके बतकही खतम होई गए हो तो बैठो बड़की दीदी, ले चली तुम्हें तोहरे भैया किहाँ। देखत हू बहिनी, जल्दियान है दहिजरा क पुतवा, दो चार बतियो नहीं बतुआई दिया था, ई मेर जल्दियान बाटे। हाँ हमारी जीजी सही कहत हू, का कौन तू ढूंढ लिया थी वैसे। अरे तोहरे सब इतना बतकही करत हू, जैसे लागत है तोहरे भैया के साइकिल से नहीं हेलीकॉप्टर से एक्सीडेंट भा है। चलो जल्दी से बैठो पीछे और छोड़ के आई हम, हमरे पास टाइम वाइम नहीं बाटे। आ तोहार भैया मरा नहीं, इनके इतना ड्रामा करी, वो भी जिंदा हिन जिंदा। अरे खरगोशवा दहिजरा क पुतवा, कैसे ते हमरे भैया भला बुरा कहे रे? तोर हिम्मत कैसे भा? निकल ते टरक में की, तब तोका बताई था। अब्बा ही लइके जाब। अभी तो टरकवे में गाजे हैं, अब मुड़िया में गाज के लइके जाब, अगर तो जल्दी जल्दी करे रहबे। दहिजरक पुतवा, काहे ते बोलत है भला बुरा? तोर कैसे हिम्मत हुअत है? तोसे कहे हन का बोले? बोले थिन, पदर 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 बोले डारत थिन तब से। कुछ ना बोलो तो उहे बर्दाश्त करी थई हुए। निबर दुबर पाए के कुछ भी बोली हैं, हैं? बहुत सही जीजी, बहुत सही। ऐसे फजीहत करे के चाही ऐसन मनइन का, ऐसे। अरे दीदी लोग, माफ कइ दियो दादा, ऐसन भूल कब्बो नाई होई अब हमसे। कान पकड़ी थे हम, ठीक बाटे ना, बस सुसु होइ जाई, ज्यादा ना गुस्साओ। ठीक बाटे, आपन गलती मान गयो, वही में खुशी बाटे। चलो ठीक है ललका दखिनहा बहिनी लोग, तोरे सब जाओ घरे, हमहू चली थे अपने भैया के यहाँ, ठीक बाटे? ठीक है, जाओ। ठीक है जीजी, अपन ख्याल रखियो जीजी, अपने तंदुरुस्ती पे सख्त ध्यान रखियो। ठीक है जीजी, जाओ। हाँ हमारी जीजी, ललका जीजी जौन कहती तौन ठीक कहथिन, अपने तंदुरुस्ती पे बेहद ध्यान रखियो, अपन ख्याल रखियो, अपने भइयो के ख्याल रखियो जीजी। ठीक बाटे, मन तो नाई लागे, जाए नाई देतेन जीजी, लेकिन जाए दीत है, भइया के सवाल बाटे, ई नाते जाए दीत है। गोड़ धरित हमारी जीजी, गोड़ धरित है। खुश रहो बहिनी, खुश रहो, मान कोख से भरी रहो, सदा सुखी रहो। अब चली? हाँ चल रे, चल।